ना बनाए। का करी भैया, मौसम खराब चलता है आज। कुल मौसम ठीक ठाक, कुल तो बरसते रहा, आज हमरे खिया बरसे लाग। मौसम साफ नहीं रहा तो का कीन जाए? हाँ, मऊ ना आया पानी, काहे भैंसिया हमार जौन है चुराई गई रही। अच्छा, अच्छा। तो वहीं भाग गई रही बगियो वगियो मा, हेरे हारे मा टाइम लाग गा। अच्छा, अच्छा। ऐसे ऐसे जो घूमत रह गए, तोरो लगा नहीं आए पानी। चलो ठीक है भैया, बाय, ना फिर रिलीज कीन जे, हमारे दर्शकों बहुत परेशान है। हाँ। ये लिए जौन है सोचें कि जौन है आज बता। अब छोटा नहीं, बड़ा देंगे, मगर बजट फेल है। तो हम आपको अप्रैल मई में अगर जिंदगी नहीं सुनना चाहा तो हमसे आप लड़ के ले लो। नहीं, नहीं, मगर आगे लिखा लेना। नहीं, नहीं, सही बात है। ढेर करके, चाहे जहाँ पकड़ लो। बिना रेफरेंस से कुछ नहीं होगा। हाँ, चलिए फिर, लग जाएगी। आज हमारे भैया विधायक जी आवा रहे, ताहिर खान जी। ये हो, ताहिर आवा रहे हैं? हाँ भैया, ताहिर जी आवा रहे हैं। यही लिए आज जो वीडियो बनावा जाता है ना? हाँ, यही तो दिक्कत हुई है। हाँ। अब साला एक तो देखो तो बारिश बहुत तेज लगी यहाँ पे। अच्छा, एक चीज जाना यार, हाँ। विधायक अपने यहाँ चार बार आए ना वो। हाँ, आज हाँ, हर बार आवा। हर बार आवत ना? हाँ। ए, रोडो पास करा दे हो। कौन वाला? ई जौन मिठनेपुर होई के गा है, भरतपुर। वल्लीपुर। हाँ, अच्छा, वल्लीपुर। पास है क्या? हाँ, हाँ, पास करा दे। अच्छा, ताहिर जौन है, ऐसा नहीं ना, खराब नहीं ना, ना? नहीं, नहीं, बहुत बढ़िया है। हाँ। ताहिर की बारिश ये है भैया, बंद ना होए। कैसे? हाँ यार, पूरी रात भाई बरसे का जान लिया। कहो काका, वो बेंजी उन्हें डाल है, कहाँ पे? बहन वहाँ पर गई। लगवाए वही हेरा जाए। अबे ना, 10 दिन रुक। काहे भैया? अरे अबे छोट है बहन। बहनिया छोटी है? और का? अरे एक महीना होइगा डाए यार, बरनिया छोटी है। अरे यार, मैं 10 तारीख से आया। अरे खेतवा में बरनियो गाँव में कहाँ लग जा, डायरेक्ट खेतवा में लगौता कहाँ ना, थोड़ी कम पानी भरे और का होवे? का यार? वही बाढ़े चल के। नहरवा आए, पैसो बच जाए यार, गवर्नमेंट देती है कुछ पैसा, लाभ उठावा जा का भैया, हाँ, कहो। हाँ, अब तू लालच में भैया काम ना हो, तब वो ना है, सोचता है कि हो रही है, हो रही है। ना, ऐसा कुछ ना है। यह मौसम आएगा, मानसून आएगा, है? मानसून आएगा, चापो चाप पानी गिरा। यह विधायक जी का है, अच्छा लागा हो। नहीं, बहुत हाँ, बढ़िया भैया। ताहिर भाई आ रहे हैं। काम इनके बहुत नंबर एक है, ऐसा जाने रहे। ये लइटिया कहाँ था, लइटिया लाग गया, अंजोर हो गया। हाँ, वो चौराहा कहाँ था, यहाँ तो नाइक।